हरे राम हो, हरे राम हो। का बताई ईश्वर भगवान, बड़ी परेशानी बा एह कलजुग में। का बताई, एक्कौ काम धंधा नाहीं मिलत बा। पूरा परजा एकदम परेशान है, सढ़ुआइन के बियाह करे के बा, लाख रुपया के व्यवस्था करे के बा, घोड़ा महल अटारी सोना चांदी के व्यवस्था करे के बा। अब देखा सब ऊपर वाले जाने। हरि ओम, हरि ओम, नमः शिवाय, नमः शिवाय। जय। राजा की जय हो। खुश रहा, खुश रहा बचई। ओ राजा, के साथ जंगलवा में बैठे बाटा, का बात है? शांत बैठे है। का बताई मंत्री, बहुत परेशानी बा। अच्छा, अच्छा। 2-3 साल से बहुत, का बताई मंत्रीवर, बहुत परेशानी बा। लॉकडाउन पे लॉकडाउन, लॉकडाउन पे लॉकडाउन, बहुत परेशानी है कि मंत्रीवर। अच्छा। सढ़ुआइन के बियाह करे के बा, साढ़ू जौन है बहुत दहेज मांगत है। फार्चूनर, फार्चूनर। हम कहे रुका, पहले तय हो जाए तब काम होए मंत्री। बहुत परेशानी। आपे कुछ बतावा जुगाड़ कौन। ए राजा, अरे यार, बियाहवा हमरे ही करा अपने सढ़ुआइनी से। हाँ? हाँ, कराई दे। बहुत नीक लगता है यहाँ तो की। नहीं। एक मोछ छोट के बड़ी तोहार, चप्पल पहने आ देसी, आ जैकेट नंबर 1 वाला। हम तो से बियाह कराउब। सढ़ुआइन हमार लाखों में एक परी है। हाँ, खुचुही समूह लागत बाहर है। देखे तो हमार डाई करवाए बाटे, ठीक बा? बरवा हमरे पड़ौनक नहीं लगता तोहार। तोरे से पड़वा ना आई जाए, ठीक बा? ऐसे ही पड़ौना हमार भुअरका बाटे। नहीं। अच्छा, सर हीरोइन है अमरपाली दुबे, पाखी हेगड़े, काजल राघवानी, सब आग टिप्स लग जा सुन में तुम्हारे। का बताब तो का? बा कुछ पता है? जाए के मुँह देखा दर्पण में, आईने में, शीशे में, जाए के देख पहले। जा ना तो। बहुत झरता। देखब तोर सढ़ुआइन कितनी बड़ी बा गोल, देखत है तो का ना। नहीं, जाके देख। नहीं, बहुत झरता तू। हाँ, शीशा चमकत शीशा आसमान सढ़ुआ है। एक चुटकी में ना ही बांध लेते, ठीक बा? चुटकी नारायण, बियाह करब ना राजा के साथे, जैसे मैं राजा, वैसे कौनो फलाने राजा से बियाह कर, सढ़ुआइन चुटकी बजाए के चुटकी। भाई हो, हाँ, आज दोनों को लाइट टाइट लिया जाए। हाँ, रे। अरे हाँ रे भाइयो, देखात तो बा। पहले हो जाएंगे, चला। अरे चल बा। भैया, हम पटाऊ, तू पटाऊ पहले। अरे हम बड़ाई पहले, हम पटाई। चला ठीक बा, जा गलती करता है बेटी। Oh no! अरे यार, ये अगुआ देखा पहले। शिकार मिलत ना है, तू झूठे हमका लिया के चला आया। भैया, माल बहुत बढ़िया बा। हाँ, पहले का हम। का कह रहे, पहले हम बड़ा ही। बड़ा ही, छोट है। छोट है। छुपे ना चाहिए। ना? कथा भी तो ऐसा करता ही कराऊ। अरे। इन्हन सारी कौन है? वो राजक सढ़ुआइनिया पटावत है सर, देखा पहले। तुका हमका राजक बतावे के पड़े सब बात। जात है तुमसे बताए राजा वो सब भाई। हमसे बियाह करबू? हाँ, करब तो, लेकिन हमरे जीजा के बिना परमिशन कुछ ना होए। ठीक है। हमरे जीजा के लगे चलबा? चला। चला, उनका चुटकी चला, ठीक है। ऐसे तोहका पटाए रहे तो जीजा के चुटकी बजा के पटाई ली। अच्छा, हमरे जीजा के इतना कमजोर जिन समझा के पटाई लेबा। चला पहिले तब बताई। चला ठीक है, चला पटाई लिहा तब बताया। पटाऊ हो, तोसे शादी करब, लेकिन हमरे जीजा के पटावे के पड़ी। हाँ, हमार नाम भटाऊ न होय, हमार नाम राम है। का नाम राम है? कौने खेत के मुरई है तू? हाँ। अरे। चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोरिया चाँद के अजोरिया नियन गोर बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे, तू बेजोड़ बाड़ू हो, तोहर जोड़ केहू नइखे, तू बेजोड़ बाड़ू। ये गाना गावत आवत तो सब में पट गई। हाँ? हाँ। कैसी पट गई? एक बार नाटक सार बूझा ना, नकोला जनता है, पर हारे करिए एक बात हारू। अरे तो बहन जी। हाँ। कहो हमार सड़ुआइन करियुआ पट गई। अरे, लइक करियुआ। नटवा से। नटवा से। अरे देखई में गोला का भाटा दुल्हवा नटवा। कहो यार, मंत्री, बैठे। कहो यार, सड़ुआइनी के हम सोचे नंबर एक दुल्हा हेरब। कहो यार, ई नाटक फंस गए। अरे, करियो सारे ऐसे नजर बार दे सरवा ना। हैं? तो आ सड़ुआइन से सीधा होई कि गिर गए गोड़वा पे। अच्छा मंत्री, आई जाता लिया, आई कौता हम देखी थी यार आज की। हम लिया कि नहीं आओ? हाँ। उन्हन वही जंगलों में नैन मटक्का कर दें, ठीक बाटे? हाँ। हाँ। आवत होई कि नहीं भाई? हाँ, उन्हन आवत हैं। बैठे कुछ देर, हम तो सड़क का माल तो का देखिए आवत हैं। आवत। जा ठीक, देख। का भटाऊ? हमरे जीजा के लगे चल ताल, लेकिन हमरे जीजा मनही कि नहीं आई। जा ना, पूछे। हाँ। ओम नमः शिवाय। आओ, गोड़ के आ बचाई? एंकर होई वाला दुल्हा मही नहीं। नहीं। हाँ। अरे? सड़ुआए? हाँ। कहाँ तू मोटरुआ फंस गए नटवा से? पटाई लेहन जीजा, अब का करी? अरे, ये सिर्फ हमार मंत्री बा यहाँ। नंबर एक मोछ एकर बाटई, चूतर एकर मोट मोट। करे? ये बताओ तै? बुझिया राय साहब, आए पटावत है हमार। कहो? हाँ। एक पटाए हो तू? तो कई पटाए? ये नहीं पटाए। करे, ऐसी बात हमार मंत्री एक नंबर बाटे। हम कहत रहे माल मंत्री बा ना पसंद आउतई। अबे हम खुदई एक नंबर हट्टा कट्टा जवान, 40-45 साल लवंडा बना ठन एक नंबर। हैं? जैसे तोर दीदी देखी थे घंटा बाहर, आ तहूँ तो 5 मिनट देख ले, मतलब, काम कर पाओ। ए, हम न देख पाऊ का? हाँ, भाई, बतावा। इनके बिना जीजा हो, हम रही ना पाऊ। और एका जान ले, अगर इनसे बियाह ना होए, तो हम थाना करब, मर जाबई हम। थाना? थाना ना आए, सिपाही कैले हो तू? नहीं, हम करब, नहीं बियाह करब, नहीं तो हम मर जाबई। हमार बियाह होए, हम बियाह करब, हमार बियाह होए, हम बियाह करब, हमार बियाह। सेनापति! अच्छा, चला उठा। मन, लाठी लाओ, चाप मारेगा। ये मेरा बियाह कर, मारेगा। दोनों मारा, दोनों पे। चाप मारो मंत्री।